जा बाबू, तू जितना झूठ बोलत ह ना, तो नरके में ठिकान ना लागे। बोला, हाँ, बोला, नरके में बोलबू बाबू के? धीरे धीरे माजत हो, जल्दी जल्दी हाथ चलावा, हथवा खियाई के बाटे है एकदम। अबे कुल काम पड़ा बाटे, तू अबे बसने माजत हऊ, कपड़ा धोवे के बाटे, गोबर फेंके के बा, बाबू गोड़ दबावे के बाटे है, हैं? तू हमसे इतना कुल काम करावत हा, हाँ? अउ खाना पानी कुछ पूछत नाहीं है। पावत हऊ ना, खाए भरे के पावत हऊ ना, जिए भरे के। काउ देत हा? उहे भात खियावत हा, कई दिने खाए के उहे जियब हम। कई दिने खात हऊ, तब पावत हऊ ना खाए के, भात खाए के जीबू। दाल साल उहो नाहीं रहत है, सोखा खियावत हद गया। अउ इतना काम करावत हा हमसे। उतना ही पाई जात ना, उतना ही शुक्र मनावा, ठीक बा? तोका ना मलगोब्बा मिल जाए खाए खातिर, मेवा मिश्री पनीर खाबू तू? जौन मिलता है ना वही खा, अउ काम के रहा झटा ढट। रुका, चलत ही बाबू सबे बताई थे। बाबू का उखाड़े नहीं, हम कमाई देते तब खात हऊ, ठीक बा? बाबू हमरे कमाई खाता है नहीं। इतना गुस्सात हा तू, जवन कि इतना कुल काम करत है तबो हमें रोवात हा। लेकिन फटाफट काम करे ना, स्लो काम हमें नहीं पसंद बा। जल्दी जल्दी काम कई के ओकरे बाद कपड़ा धोए के बाटे, बाबू गोड़ो मीजे के बाटे है, गोबर फेंके के बा, कुल कामो कैसे होए? हिम 10 घंटा हिम ऐसे धीरे धीरे उठा करत हऊ है, फूल झरा जात बाटे है। रुको, चलत ही बाबू के लगे हम। तू इतना गुस्सात हा, हमें गरियावत हा, जौने मुँह में से आवत बा। गरियावत ही है, बोलत ही है। चला बाबू के लगे, देखी थी बाबू का कही है। बाबू, हे बाबू, बाबू। हाँ। ये देखा, हमें बिगड़त है ना, इतना कुल काम करावत है ना। हमार बाप इतना दहेज देहे बाटे, गाड़ी जवन मांगे तवन देहेन है, अउ इतना तबो तू से हमरे पर अत्याचार करत है, काम करावत है, हद गया, समझ में नाहीं आवत। नाहीं, काम ना कराई जाए हो, तू खाली बैठ के महारानी राज रचबू तू। अरे तो बेटवा हमार फोर व्हीलर मांग रहा, तोहार बाप देहे ना? बुलेट दे दे, बुलुट्टी दे दे हैं, बुलुट्टी दे के लिखाइ ले हैं अम्मा। और दहेज का रहा 10 लाख चाहिए, 2 लाख में यार वार का सेट कर दे है ना। आई है। अरे तो जब बेटी हमार बहुत निक बा, रानी बा, ऐस बा, ओस बा। और तोका रच के देत हन ना, तोका जिए भरे को देत हन, ना देत हन खाना। अब काहे केस कहात हा? पहले तो नाहीं कहा हा। पहले तो नाहीं कहा यार। तो जिए भरे के पावत हऊ ना खाए के। का देत हा, उहे भतवे खियावत हद गए। मर जाबू, ना पाबू खाए के तो। अगर मान ला भाई तोका ज्यादा खिया उठे, मेवा मिश्री मलाई, तो वहू मोटाई खो जाबू कोल्हू। हाँ। तब तो काम सब न कर पाई ही। तब कहाँ काम पाई ही, मोटाई जाई थे, ऐसे लोधरे लोधरे चली हो। ये चली है तब। इना ते कम लिमिट में खाना दे जात है। तब काम कर पाई ही हो, ए? ये पूरा पूरा काम कर लिया। ए टू जी, अरे काम सुबह उठा करा, टाइम से 5 बजे उठ जा करा। लेकिन तू बा, बनी रहबू रानी, हमार गलती ना है ना, मतलब गलती तोरे बाप का ना है, गलती हमरे भी है, ठीक है? तोहार बाप कहत रहे, "हमार बिटिया रानी के नाई रही हमरे घरे।" तो हम थोड़ी जानत रहे हमरे रानी के नाई रहबू तू। हम जानी काम साम करबू, रानी बनी हो तू हियाँ आई अब के। कमवा तो पूरा करत है, काहे फिर गुस्सात आत गए तुसे? बोलक्का न चुआवा, बोलक्का चुआवा तहिन। तोका के मारे बे? हमका तुसे पिटवाऊब हम। बोलक्का चुआबू तो। आइए। बात सुना, समझदारी से दुल्हन, जितना कही उतना करबू, तो हमरे यहाँ रह पाबू, नाहीं तो फिर अपन देख ले व्यवस्था। ठीक है? टाइम से 5 बजे उठ जाया करा, अपन जौन करे के रहे कई धई के, कौथी काम पर लग जाया करा, खाना साना बनावा, बर्तन सर्तन माज के, गोबर फेंका, भैंस लगावा बान्हा, दूध डेयरी पे जात है, टाइम से यही आए, डेली दूध कौथी लेट जात है डेयरी पे। लगाई है ना समय से न जाए डेली, उठिए 10 बजे कैसे लागे? उठ के ओका खिया दे करा एक चलावन। एक टाइम होई गई भैंस। पशु आहार चला दे करा, भूसी भूसी, तबे दूध दे सही करके। अरे तो जब हमें खाना पानी देवा, हमरे हिम्मत ही नहीं, जांगर ही नहीं, हम कुल, लेकिन कुल काम लेता हा और दूध डेली पहुँचा देता, हमें दूध ना देत जाता, न बोन्ना ही रहत है, सब्जी उब्जी। दूध ना देता है। सिर्फ उहे भात रहत, तुसे निक निक खाई लेत, हमें पूछबे नहीं करता, और काम करावता हमके ऊपर से। हमरे कितना जांगर रहे। टाइम तोका सारा काम, भैंस लगावे के तोका, खियावे पियावे के बोका, फिर खाना बनाए के सब बनाए के दे के, ओकरे बाद फिर अपन बर्तन माज के वापस ओकर रख दे पूरा अच्छे से सेट कई के, फिर और जौन काम बा, कोयर बाले के बा, और पनिया के नहवा दे करा, भैंस के नहवावा तू। कहाँ नहवाइन? ठंडी का हाथ पड़त, घाम होई गया। ओकरे कीड़ी लगी बा, कीड़ी दवाई लाई नहवा दे करा। कहाँ के इतना तू करता, ठंडी में भैंस नहवाई जात है? घमवा भा ओही दिन नहवाई दे, तू घाम भाग नाहीं भा। नहवाए रहे तब तू देखा नाहीं। तो अच्छा, सर्दी में तू काहे नहात हो? तू तो बस चार ना, एड़ी रगड़ रगड़ नहात हू। एड़ी रगड़बू पथरे पे, ऐसे ऐसे करबू, ऐसे ऐसे रगड़त हू, ऐसे ऐसे। बनी यहिन, रानी भई यहिन। एड़ी तोहार अच्छे मतलब फाटे ही नहीं, एकदम मुलायम रहा है। और भैंसी के तोहार जड़वा में का नहवावत है? नाई त पनिये से नहाई, साबुन त लउबो नोई करत जात भाई, अपनो सायन महकाउगो साबुन से नहात है। साबुन लगाई है हो, मांग जा तू बाप से अपने। इनका उसरे से भैया लाए दे, का होते, 1 किलो रेह खनवाई के। हाँ, वही लगा के नहाई। सब पहले वाली मेहरारू वही लगावत रहे, रेह लगाई के ना, अब इतना गोर गोर भई है पहले वाली। वही रेह ले ली है, जाए गुसरा में से खनवा दी है। हाँ। बल्कि ठेलवा ले जाया। लदवाए अब एक ठेला। हाँ, अपन वही से खूब नहाए, कपड़ा धोए, रगड़ रगड़ नहा। हम ओसी ना नहाब, रहाई देत जा, उहो लावे के। रहाई देत जा। इतना कहते उतना सुना जबान लड़ेबू तू? हम ना लड़ावत ही जबान। ना लड़ावत हूँ, तो बोला कचुअबू। बेदुर काढ़ लेबू लक से। बेदुर काढ़ लेबू, बहन। मार खाए बिना खराब भई है। मार खाए ना आए। हाँ। एकरे अंदर एक कमी और बा। हाँ। एका बेटवा तू ऐसे जन जाना। हम एका अकनी थे जब तू ना रहता ना, हम सुनी थे, इनो धरा जवन तवन हमका गरियबो करत है। एकरे अंदर एक हम एका कुल नाय कहित, हम एका कुल नाय कहित। क्वालिटी और बेटवा। हाँ। एका जवन तू मोबाइल दे दे यार। मोबाइल हम पूछ ना मोबाइल। बड़की मोबाइल दे, बड़की मोबाइल में तो अपन देखा तो कुल वीडियो से वीडियो। और जौन छोटकी दे दे है ना, ओसी राती के नहीं, अपने माई से कुल बतावत है, जौन ये कुल कहे अपन से ना। हाँ, बतावत होबे करे। टोटल बतावत है, माई जानू है, वही आज के हन, बुढ़ऊ यही के हन, हाँ, हाँ। How, how के हन, यही के हन, हमरे पर अत्याचार करते हैं। लगाए के फोन अगर शाम कहानी शुरू रहत है, हम सुने बाटी। हम एक कुल ना कहते, झूठ बोलत हैं। तू खराब भई हो, हम आऊ सुने ही रहती, हम सोए तो सोए गए ना, हाँ। सुने एक आध दुई दाएं। माई से। हाँ। हम कहते अपने माई के चक्कर में परबू ना, तोहका घर ओथा करवा दे उजाड़। घर तोहार ना उजड़ जाए, बताऊ। हम एक कुल ना कहते, बुढ़ऊ झूठ बोलत है। बोला कच्चू बताई। पिटवाई तोहका, हम पिटवाऊ। मारी का बाबू हम? मरवा दे। नहीं, नहीं, राय दे, राय दे। बोलक्का जी वही है। चली यहाँ बोलक्का। जब देखा तब। अच्छा कुछ बोल ना जाए। शांति से रही। अच्छा कुछ बोल ना जाए, आज के बोल उठे तो बोलक्का चुआवे लगे हैं। धार देखा, आंसू के धार बहाते इनके। जाऊ महाराज के फोन लगा दो माई के लगे। जानू माई, आज हमका एस बुढ़ऊ बोलन, ओस बोलन, एस बोलन, कुल कहानी बताया जाऊ माई के अपने। हाँ? उहे त करत ही ने। गाँव भरे खबरें बतावत ही ना अपने माई से। हाँ, हाँ। फोन कई के राती के, माई जानू हमरे गाँव में आज उनके बेटवा भवा, यही भव उनके, हाँ, आज उनकर हियाँ पूजा रही, उनके हियाँ, उनकर बियाह परा बा, उनके बिटिया के ऊ आए, चौथ आए, गवन आए, दोंग आए, पूरा नेनरा बतिया धई देती ने, इनकर हम सुने बाटी खिड़की में से। अरे कुल ऐसे बतिया दिन हम तू जान तक बाबू जनते नाई कुली। जा बाबू, तू जितना झूठ बोलत है ना, तो नरके में ठिकान ना लागे। बोला? हाँ, बोला, नरके में बोलबू बाबू के? अब है ले चलब ना, भीतर से डरिए के अंदर बंद करके मरवाओ। आई है नहीं। दिन भर इतना कुल करत रहे, तुझे इतना भात दे दिए था, उहे दिन में खिजावत आत गया, हम कितना हमरे जांगर रहे। ये तो नहीं भात खाए के। कहा थे तो का, काजू, काजू खाबू, काजू? हाँ? तेरे काजू ले जाए, बुकावा। माई खिया सारे कितना मोटा रहे, दुबराई गए हैं। मोटा रहे हैं। तबे तो दिखाई बॉडी तोहार फिटनेस में बा, ठीक बा। हाँ। काम साम कई लेबू। तोरे माई के तोका कुछ करे के तो रहा नहीं, तो मोटाई तो होबे करबू जाड़ा एकदम। अरे ये चलिए, ये चलिए, कहीं हाँ, झंडा ही लेके चलबे करबू ऐसे। बैठे न पाओ हम, चले न पाओ, हाँ। कामे न कवाए हमसे। तो माई के हियाँ रहूँ, काम धाम ना रहा, हियाँ मने ये काम करे के पड़े। कहते तो तोका लाई है हमसे। बाबू इनका कहे जाए माजे चो मार के कपड़ा ए, रानी बन के ना रही है। हाँ, हाँ। हमरे ये तोका हमसे काम करे खातिर लाई। अगर मान लो तोका रानी बना के बैठवे नहीं को तो का करे हमसे लाइत? हमरे ये देखा, बेटवा हमारा अकेले ही बा, हमरे ये करवार के उबा ना आए। अरे खेती बाड़ी देखब, हम घर दुआर देखब। हाँ। चला तू माजा, ओकरे बाद कपड़ा उपड़ा धोवा, बाबू गोड़ दबाओ, बाबू के लगे शिकायत लेके। हाँ। हमरे बेटवा जवन कहे, सारा काम तो करे के पड़े। और शिकायत न फिकायत कुछ ना लेके आवे के बा, चाहे उल्टा सीधा जवन कहे बेटवा हमार। इतना अत्याचार जिन करा, भगवान से डेरा जा। फिर पिटवाई हम तो का? नहीं, जा, नहीं। जा माज, जा। जा माज, हम जाते खेते में जाबे हम। जा काम धाम करा। ओकरे बाद बाबू गोड़ मीजी। जा माजा, हम जाते ही खेते में। हाँ। ठीक बा? और तू जा माजा, ननका जात खेते में बेटवा हमार। जाते बाबू हम जाते थोड़ा चौराहा पे चाय साय पियब। हाँ। ठीक है? न एक लुगरी देत गए, न कुछ, न कुछ। लावत अपने माई के दे करा, ठीक है? उन्हें भेजवा दे। माई तोहार साड़ी फाड़ी भेजवा दे, ठीक रहे। जितना काम दिया बा, सारा कैलू और लेट ना आए। हाथ चलाऊ एकदम जैसे जान पड़त बा, तोहार प्लास्टर जौन पीओपी कुल लगाए मुँह में छूट जाए। मेकअप तोहार गड़बड़ा जाए। जल्दी जल्दी हाथ डोलाए जाऊ, थोड़ा फुर्ती से। हम चौराहा पे जाते, चाय पी के आवत है, ठीक है? हाँ, जा। जा। Oh, no, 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 no. जात माजब फाजब ना बुढ़ऊ के, जात अही माई से कुल बताउब आज। फोन करके माजब फाजब ना, कुल बात बताउब इनका। यहाँ जितना करत है ना, कुल बताउब।